तो नमस्कार दोस्तों, आज हमारे यहाँ नेताजी आए हैं। नेताजी आए हैं हमारे यहाँ जनता के खेतों में, जनता का खेत देखने आए हैं। तो हम चल के नेताजी से पूछते हैं कि आप जनता का खेत क्यों देखने आए हैं, आपको जनता से कितना लगाव है? हाँ, तो बताइए नेताजी, आप जनता के खेत देखने आए हैं, आप क्यों देखने आए हैं? हम जनता के खेत इसलिए देखने आए हैं कि आखिर ये खेत कब तक जनता का रहे, हमारा कब होगा? जाइए भैया। चल रहे हैं, नमस्कार। हाँ, नमस्कार, जाइए। तो नमस्कार दोस्तों, आज हमारे साथ एक बहुत बड़े शायर जुड़ चुके हैं जो शायरी सुनाएंगे, अच्छी अच्छी शायरी सुनाएंगे। यार, चप्पल ये मुँह में खोस दे, हाँ। ये चप्पल हुए, माइक हुए, माइक हुए। माइक हो तो दूर रखो। हाँ, तो सुनाओ। सुनाई? हाँ, बढ़िया शायरी सुनाओ, प्रेम वाली शायरी सुनाओ। बहुत नजदीकी से गुजरे वो बेखबर बनकर। वाह, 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 वाह। तलक साथ थे जो हमसफर बनकर। क्या बात है, क्या बात है, ऐसे ही शायरी सुना दे बेटा। एक और सुनाई। दुनिया को मत बतलाना, दुनिया को मत बतलाना, वरना तलवार बन जाएंगे। क्या बात है, वाह, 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 क्या बात। दुनिया को मत बतलाना, वरना तलवार बन जाएंगे। वाह। कि दुनिया को मत बतलाना, वरना तलवार बन जाएंगे। अरे, कुछ आगे बोली हो कि खाली यही कहा चली हो? हम दोनों के प्यार के दीवार बन जाएंगे। वाह, वाह, क्या बात है। कहाँ से, कहाँ रे भैया? अरे, ये अधरे में सीखे रहे। अधरे? हाँ। वाह, वाह। अरे मुकेश भाई यार, आज बहुत दिमाग खराब है। का है गया, का है गया है? अरे यार, पता नहीं क्यों मेरे ऊपर बता दिया कि हमने पाँच छह ठी मार। बहुत दिमाग खराब है। मुकेश भाई, हम कोई मोबाइल पाई जाते तो बहुत टेंशन रहते हैं। हाँ, जब तक मोबाइल को दे नहीं रहे तब तक ना। बे यार, ई ना। हाँ। जब तक ओकर पासवर्ड तुरा के चलावे नहीं लागे थे। यार, कहाँ रोत हो तू? ना बताइब यार। अब बताओ तो, झापड़ मारा मैं तो और रोवे लगी अब। यार, 2000 रुपया दे दे यार। ये खातिर रोत है बे? हाँ यार, ये खातिर रोत रहे कि दर्द दाग दे दो। अरे तू नौटंकी के तो जौन चप्पल मारब ना कि भागे चले जाई हम। दे दे यार भैया। हट। हम जात हई मरे। काहे भैया, काहे यार? हम जात हई मरे। अरे बतइयो तो। हम जात हई मरे। अरे काहे मरे जात हो? काहे से मरे? तू जाओ, मर जाओ। पहले पूछियो तो काहे मरे जात हो? पूछी तो है काहे मरे जात हो, काहे मरे जात हो? हमार 2 रुपया हराइ गा। 2 रुपया खातिर मरे जात? हाँ, 2 रुपया ऐसे ना आवत। सत्यम भैया, बैठे बैठे हमार जू हो जात। कौनो एक ठो बढ़िया शायरी सुनाई दो। हमरे जौन बीती है, वही सुनाई दी। हाँ, तो वही सुनाई दो। दिल जिसे दिया वो इटली चली गई, कि दिल जिसे दिया वो इटली चली गई, वाह। इटली गया तो दिल्ली चली गई। सोचा था बिजली का तार पकड़कर जान दे दूं, कमबख्त उस वक्त बिजली चली गई। वाह, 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 बहुत बढ़िया शायरी है यार। हाँ।